कहिया हो कि केहू लेइहै नाय। हमरे सोने के ककहिया हो कि केहू लेइहै नाय। अपनी महलिया से बोली है सीतल मैया कि हम लियबै नाय, हो कि हम लियबै नाय, तुहरे सोने के ककहिया हो कि हम लियबै नाय। तुहरे सोने के ककहिया हो कि हम लियबै नाय। तू तो हायू मैया जनम भिखारिन हो कि कैसे दियबो नाय, हाँ कि कैसे दियबो नाय, हमरे ककही के दमवा हो तू कैसे दियबो नाय। हमरे ककही के दमवा हो तू कैसे दियबो नाय। जवने बाझिनिया के गोदिया में भरबे हो कि वही देइहै नाय, हाँ कि वही देइहै नाय, तुहरे ककही के दमवा हो कि वही देइहै नाय। तुहरे ककही के दमवा हो कि वही देइहै नाय। अरे बड़की जिज्जी, तू है एकदम रामा के रची। भिन्नहवे से सारे कन्नवन के यहाँ गउँवा के बलाए लिहू है, और वही तू बनाए के खवाए नाई पाऊ। गाँव मनई सब अगोरत है कि पहले तू खवाए लियो, तब अपने घरे लेके जाई, बलाए के खवाई। अरे बड़की जिज्जी, तोहरे ना तैयार हुए तो हमहीं लिहा जाई कन्नवन के बलाए के अपने घरा खवाए देई। हमरे भिन्नहिए तैयार है, ना बनाए भई वो तो बताए दियो। कहाँ लेके चली जाबो तू? भिन्नवा हम सबके घरे गएन है, एक एक कन्यन के तैयार करके लेके आएन है और सब बैठाए हैं कि बनाए चुनाए के खवाए दे सबका, और तू लेके चली जाबो अपने घरे, ऐसे जाए देबे हम? और जब तक हमरे घरे ना खाए लें, तब तक हम केहू घरे जाए ना दियब, बताए देत है। बड़की जीजी, तू बहुत जबरदस्ती बतुआत हू। ई बता दे, तू 1 बजे कन्या खवाओ तो तोरे पीछे पीछे सब 1 बजे कन्या खवावे? और तुहैं बनाइब जरूरी रहा कि सबके घरे पछलारे जाए जाए के कन्या तैयार करे जरूरी रहा? तू सब हर साल यही मेर करत हू बड़की जिज्जी कि चाहे तोरे यहाँ खाना तैयार हो चाहे ना तैयार हुए, और सबका पछलारे बुलाए के अपने घरे बैठाए लेबो। और चटकीला जिज्जी, तुहैं ज्यादा अकताई हुए तो आओ लाग लग पिया के करवाए लियो, और जब हमरे यहाँ खाए हुइहैं कन्या तो लाए तोरे घरे छोड़ जाबे हम। तू तीन तीन जनी रहियो, नाय बनाए पाए वो बही, और हम पछलारे उठ के अकेले रहन बनाए डारेन। हाँ तो तोरे ढेर परिवार कहाँ है? हमरे यहाँ देखो कितना परिवार है, तू एक जून बनायू, चार जून खायू, लेकिन हमरे यहाँ में नाय करे पड़ते, जाने कि नाय, हमरे ढेर परिवार है। देखो बड़की जिज्जी, हम तुसे बवाल करे नाय आएन है, कन्यावन के भेज दियो, हम लिहा जाई। का हुआ तुम्हार कन्या कन्या रटे है, हैं? एक तो संझा समय मूड़ वैसे पिरात है, और वह तू कपारे पे यहाँ चढ़ के तांडव करत हियो। चुपाई मार के चलिन जाओ ना तो बताए देत है, कबो कन्या खवाए रही हो? का आई हमार कन्या कन्या करत हियो? असो से का खवाए रही हो कन्या? मार तू ही नरक मचाए है। सोचत रहा था जैसे कि ना बोली ना बोली, लेकिन तू मार कपारे चढ़ी जात हियो। अरे मोरी मैया रे मैया, का घुंघटहिया का होइगा दादा? भाग ली से, न तो हमें मारी डारे। कहूँ एक सिरे माता उता जी तो ना आई गइन। अरे तुहैं का हो गए रे झिनकी, ये बोले लागी हो? अरे कुछ नाई बड़की जिज्जी, ये तो काल संझवे से मूड़ नाई उतरा था, तना पिरात है, ऊपर से आई ने भतार कटो, मूड़े पे चाव चाव करे जाथिन, करे जाथिन। यह देखो इन्हें तीनों जन के बैठी कुसुम रचत हीन। इन्हन भतार काटिन से कतना चक्कर कहि चुकेन कि कन्या उन्या सौ केरे खवावा जात है, लेकिन इनके सबके पल्ले नाई परत। हम कहे ना बहिनी कि खाली कन्यान भरे कहिया चार पूड़ी छान लियो, हलवा बना लियो, उन्हें सबका खवाए दियो, तब बाद में अपना सबका खातिर भंडारा रोप्यो। लेकिन जब इनके सबके अकिल बुद्धि हुआ तब तो कोनो बात पल्ले पर आए। अरे अम्मा बस होई गवा, ये चार ठो पूड़ी छान ली बस, ज्यादा नाई बचा है अब। बस खाली चार पूड़ी छाने खाए। अरे आज तनका भर सौकेरे उठ पड़ती हूँ, सौकेरे सारा काम हो जात। सबके हियाँ से कन्या खाए खाए के निकर गई, और हमरे हियाँ अबे तहाँ सबके खनवे नहीं तैयार है। और ई बताओ मोटकनो, जब सबके घर पेट भर के खाए ले हैं तो अपने यहाँ काव खइहैं? खाली मुँह जुठार के चली जइहैं सब है। अरे अम्मा, के कन्या केकरे घरे खाए ले हैं, जब सब कन्यान का अपने घरा बैठाए हैं? अरे मोटकनो, कवन कन्या में बैठी हैं? सब अपने अपने घरे गईन, जेके जेके घर के रहिन, सब अपन अपन कन्या लेके गईन, केहू बैठाए ना रहे, सबका खवावे के है, तोहरे से केहू ई 12 नाई बजाए। अरे ई बताओ बुढ़ंचा, तू कहाँ धसे चली गई हो, जो सब अपने अपने कन्यान कहाँ लिहा गईन? पछलारा उठ के हम सब कन्यान कहाँ गए हैं, नहा धोआ तैयार करके लेके आए हैं। ई बताओ बुढ़ंचा, तू वहीं बैठे बैठे एक ठो कन्या नाई रखाए पायू? ई बताओ मोटकनो, का करी, सबसे लड़े लागी जब तक सबके जुनिया नाई होत रहा, सब 9 दिन के भूखा प्यासा रहा, सबके भूख लाग रहा, अपन कन्या उन्या खवा दियत, अपनो सब पारन करत, तू सभे तो जम के खाए पिए रहत हियो, लेकिन सब यही में नाई है, केहू यही में पानी पी पी के गुजारा के रहत है, तो का करे, ते सबके सहारा बैठा रहे। ई बताओ बुढ़ंचा कि थोर हमें सबका बनावे के रहा, नौ ठू कन्या रही, एक ठू बरवा रहा और 9-10 परिवार अपने हम सब हैं, तो कितना बनावे के रहा, ढेर तो बनावे के रहा। तब चली एक चक्कर कन्यन खातिर पूड़ी और हलवा बनाई, तब फिर चली अपने घर के भंडारा रोपी। अतः जो जांगर हमें सबके नाई बढ़ा है बुढ़ंचा, हमहू सब 9 दिन के भूखी रहन। अरे बच्चा, बहाना बनावे तो तुम्हें सबका होता है, पहले हमार बिटिया रही तो उनके सबका बहाना रहा तुम्हें सबका, अब उन्हें ना ही तब वो तो सबका वही टाइम हो जाता है, वही जून पे सबका खाना बनत है। जब तू सब सिखावत हो ना, जान पड़ता कि हम कबो काम धंधा किहे ना हैं, लहड़ा भर परिवार रहे, सबका बनावत खावत रहे, पछलाए उठ के दुनिया भर काम कर डालत रहे, और हमें सबके लड़का बच्चन के केहू देखे वाला नाई रहा, उन्हों सबका संभालत रहे हमें सब है। कतना तोहरे लहड़ा भर परिवार है बुढ़ंचो, ये तोहरे लड़कवे तो रहे, बाकी तो देवर जेठान देवरान सब बाटे कूटे रहे, बूढ़ा बुढ़ऊ रहबे नाई कीन, तो केका तू बनाए खवावत रही हो? अरे घुमटहा, जैसे हम डोला पर से आएन तैसे नाहीं बट गवा रहा, 20 साल एक साथे रहे, तब ओकरे बाद में बटा है। अरे बूढ़ा, तू जाओ कन्यान का बला लेके आओ, तब तक हम सब कुल खाना इकट्ठा करके धरित है, सब तैयार है। हम ना ये देखी कितना तैयार किया बैठी है। अंगनू और कलुआ कब से भुखान बैठा है बेचारे, दोनों खाना खाना करत है, लेकिन अभी तक तैयारे ना है। जब कन्या ना खाइन तो वही कुल कहाँ से पइहैं? मन तो कहा था कि करेठवा के मार दे, बारह मंड फूट जाए। उनसे सबसे कहे ना कि बिना कन्या खाए केहू कहिया खाए पिए के ना मिले। तब वही भगवती गाड़े कहिया सबेरे सबेरे कौरा बर के पेटे में यहाँ। अब जो कुछ कह देबे तो तोहरे सबके मकमक लाग जाए, लेकिन का करी, बिना बोले रहाइस नहीं होत। अरे बुढ़ंचा, जौन कहा खुद कह दियो, ना तो जो पेटवा में धरे रहो तो तार पेटवा फाट जाए। जैसे अबहीं तक सुनायो, वैसे थोड़े और सुनाई दियो। हाँ, तो सबका कोनो फर्क तो पड़ता ना है, चाहे जितना हम कही, एक काने से सुनत हो, एक काने निकाल देती हो। अरे जब तुम सबका कन्या में खवावे के रहा और टाइम से जब नाई पूर कर पौती है, तो एक मुठा चाउर डाल देती, खिचड़ी बना देती, खा लेत कल्लुआ बेचारा, भुखान है, छोट भाई लड़का है। अरे अम्मा, तू का जानी का बोलत हू? वो भगवती गाड़ा दलिद्र है। अबहीं सवेरे एक लोटा चाय और टोस खाइस है, लेकिन ओकर पेट नहीं भरे का आवत। चाय और टोस कुछ जान परत है, खाना के कोई दूसर बात होत है। लेकिन का करो, तू सब पैसा वाली है, अपनो है बहरे खाए खाए चीज परकी है, लड़कनो कहे है परका है खवाए के। जाते एक पैकेट ले आए बिस्कुट और अंगनू और छगन कहे दे देबे, खाए ले हैं। ता सब तो टेम होबे ना करे खाना पानी के, का करी, कुछ तो खाओ इनका पड़े। काउ कही बहिनी, आधा उम्र बीत गई इनके सबके सेवा करे में यहाँ, लेकिन ये सब है तब्बो नाई खुश है। तना रिस लागत है ना कि मारे रिसिया के जान जो कि दहिया बर जात है हमार। तुहू दीदी जाए दियो, आज अपने यहाँ कन्या न खइहैं, चलो वहाँ बाझा जाए कि रिस लगावाए के दिया सोहा करे खाए। नाई बहिनी, कबो कबो केहू बतिया ना जियरा में यहाँ लाग जात है। जान पड़ता कि मोटका कोनो मंदिर के घंटी हुए कि जही मन कहे ते आओ बजाए के चला जाओ, जहे मोटका ना रहिए ना तहे सबका जान पड़े। लेकिन बड़की दीदी जहाँ जाओ ना, जहाँ हम सबका लइके साथे अपने जाओ। मरे जाइत है, तू सब चलबो हमरे साथे मरे। चलो भाली से कन्या खवाए आवा जाए, न तो देर में पहुँचा जाए ना, तो बूढ़ा भाई कम बरबरान है, इससे ज्यादा बरबराई है। बोलो शेरा वाली माता की जय। बच्ची लोग खाओ बढ़िया से आराम से, शर्मात ना जाओ, जान जाओ कि अपने घर हुआ है और कोनो चीज के जरूरत पड़े तो मांग लिहो। अरे हे बड़की जी हे, चलो कन्यान के साथे तनी भर सफली ले लीन जाए। हाँ बड़की जी हाँ, तो हमहू सब है आज स्टेटस लगावा जाए, सब है लगाए अपने स्टेटस पे यहाँ, जो हम सब ना लगावा जाए तो सब जाने कि ये सब कन्या में नहीं खवाइन। हाँ रे, खींच ले फोटुइया। एक चक्कर हमरे बहन कन्या खवाए रही, एक ठो प्लेट दिहा रही। मार ही जान जाओ कि उनके घमंडवे नहीं ओरात रहा। जान पड़ता कि काऊ लाद दीन है सबका। और हम सब तो मार सेटे दीन जात है। हमहू सब लगावा जाए स्टेटस और उन्हें देखा देखा खूब जरावा जाए। अरे मोटकनो, ये सब देवी देवता हुए, इन्हें सबका अपन धन दौलत न दिखाओ, इनसे सबसे आशीर्वाद लीन जात है, धन दौलत के प्रचार नहीं करा जात है। तू ही सब बताओ बहनी लोग कि आशीर्वाद खातिर एका कुल करा जात है कि देखावा खातिर करा जात है? लेकिन जौन आज के जमाना में है फेसबुक इंस्टाग्राम चला है, वो मारे से सबके घर बर्बाद कर दिहिस घर। ई बताओ बहिनी, का केहू झगड़ा लड़ाई के फोटो डावत है अपने वहाँ फेसबुक और इंस्टाग्राम पे? यहाँ खुशी के अच्छे दिन के सफाई डावत है। अब केकरे घर में का होते जाई तो जानत है कि हम सब जान पाइबे, लेकिन काऊ कही, हमें सबके घर के मेहरुए वह देख देख के बौरान रहत हिन, बौरान। इन्हें सबका लागत है कि केहू घर में झगड़ा लड़ाई होते ना है, खाली हमरे घर में होत है, हम ही सब मार लड़ी झगड़ित है। ये सब इतना दुखी हैं कि काऊ बताई। अरे बड़की जी, खाली सफलिया खिंचबाओ, एक ठो गीतो गौनई गाओ, सून लागत है। अरे बहिनी, तो गौतियो नाई, खाली बड़की जिज्जिन के मुँह है, तोहरे सबके नाई है। खाली तोहरे सबका झगड़ा लड़ाई कह दियो बस, चौचो चौचो मुँह खुल जात है। अब गाँव बजा भरे खाली बड़की जिज्जी हईन। अरे गाओ रे झिनकी, तुहिन गाओ, का मोटकिन के मुँह है, सही तो कहा थी मोटकी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। ना हमरे मैया के खेती ना बारी, ना हमरे मैया के खेती ना बारी। अक्षत चढ़ै थाली थाली, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। चलो मोटकनो अपने घरे खा लिया, तो जाओ चटकीला हियाँ इन्हें सब छोड़ के आई जाओ। नहीं अम्मा, हम तो ना जाब उनके यहाँ छोड़े। दुनिया भर आइन है, चटकीला हमसे सबसे बाज के गइन है। हाँ नहीं तो का, उनके गरजुए तो आवा लेके जाए। घुमटहिया भतार काटो, तोहरे काटे मन तो नहीं है, तू खाली देखन सीधे साधी हो, तू इन्हों दोनों जन से आगे है हो, भतार काटो नहीं के घुमटहिया। हाँ?